माई तैयार होइ गएन, अब हम जाइत है ड्यूटी। अरे हे बिट्टी, चाय नाश्ता कियो कि वैसे जाती है ड्यूटी? अरे माई, चाय नाश्ता किहन। अरे बिट्टी, टिफिनिया लियो कि नाहीं लियो? टिफिनिया लाई लियो, हाँ, कि वैसे चली जाबो बिना टिफिनिया का? अरे सबेरा चाय नाश्ता कइके चली जाती हो, टिफिन लइके नाहीं जाती हो है। अरे बहिनी, तनिका पूड़ी पराठा लइके चली जावा करो दुपहरिया के ताई। हाँ, वैसे पूरा दिन सुखाती है यू। अरे माई, एतना भूख नाहीं लागत है हमरे, और संझा का आई तो खाइत नाहीं है। अरे बिट्टी, जब खाबो ना तो काम कैसे करबो? हम टिफिनिया भर के धरे रहे, तू यहीं ठाढ़ रहो, हम जाइत है लइके आइत है। अरे अम्मा, तू परेशान ना हुआ, हुआँ हमें लंच मिलत है दुपहरिया में खाए के ताई। हाँ, तू नासम परेशान होती है। अरे बिट्टी, जब तुहैं मिलत है दुपहरिया के खाना, तो खाए लीन करा किहो। जब खाए पिए रहा करबो ना, तो तनिका देहियो सही रहे और कमवा में मनो लागे। अच्छा अम्मा, अब हम जाइत है, कैसे में बहुत देर होत है, और दुपहरिया में खाना ना तू खाए लिहो। ठीक बाय बिट्टी। प्रणाम माई। खुश रहो बिट्टी, जुग जुग जियो, खूब आगे बढ़ो बहिनी। चंपा, अरे हे चंपा। हाँ मेम साहब। देखो चंपा, हम जाइत है ड्यूटी, और अम्मा कहिया टेम से नहाए धोआए दिहो, खाना पानी दे दिहो, और उनका सेवा अच्छे से किहो। ठीक है, ठीक है मेम साहब, तू जाओ, चिंता ना करो हियाँ का। हाँ, टेम से दवाई ववाई दे दिहो अम्मा का, जानी कि नहीं, देर ना किहो तनिको। ठीक है मेम साहब। हाँ, एक बात और सुन लियो, गर्मी का दिन आइ गवा है, तो हल्का फुल्का खाना बनाइ दिहो अम्मा क हमरे, और जूस वूस बनाइ दे दीन किहो, पी लीन करिहैं, लेकिन ई तला भुना ना दिहो, ना तो नुकसान करे। ठीक है मेम साहब। अच्छा ठीक है अम्मा, अब हम जाइत है। ठीक बा बिट्टी, जाओ। ड्राइवर, ओ ड्राइवर। जी मैडम जी। जाओ जल्दी से गाड़ी निकालो, बहुत देर हो रहा है मुझे। ठीक है मैडम जी। चलिए मैडम जी, गाड़ी आ गई। अच्छा माई, अब हम जाइत है, अपन ध्यान रखियो। ठीक है बिट्टी, जाओ। चलो ड्राइवर अब। अम्मा चलो नाश्ता कर लियो। का बनाए हो बहिनी? अरे अम्मा, दरिया बनाए हन, पोहा बनाए हन और दूध गरम किहा हन। रोज उहै दरिया, रोज उहै पोहा। ई बहिनी कुल हमें नीक नाय लागत है, हाँ, नाय तो सादा बोदा। अरे आजी, मैडम जी जौन कहत ही उहै तो तुहे ताई बनाइत है, बढ़िया पौष्टिक आहार तो खवाइत है तू का। हे आजी, बूढ़ पुरनिया मनई होइ गए हो तू, जब बढ़िया पौष्टिक आहार करबो तब तो शरीरिया तहार ठीक ठाक रहे। पौष्टिक ना सौष्टिक है, नहीं तो। हे बहिनी चंपा, एक बात सुनो हमार, जाओ बहिनी बढ़िया गोभी काट डारो और बेसन घोर के और खूब तीत तीत पकौड़ी बनाओ और खूब मीठ के चाह हमरे ताई। हाँ, आज हम खाब बहिनी, बाकी कुछ दूसर तो ना खाब, चाहे जवन होइ जाए। नहीं, नहीं अम्मा, हम ई कुल ना बनाइबे, नहीं तो मेम साहब हमें बहुत बोलिहैं। अजर गजर खाबो तो स्वास्थ्य तहार खराब होइ जाए, हमहिन बोली जाबे। अरे चंपवा, ई बताओ रे, मलकिन तय हुआ कि हम हुए ये घर का, हाँ? नहीं तो जवन भर हम कहित है ना, वह भर करो, ढेर अपन अकिल ना फैलाओ, बताए दीत है। अरे बहिनी, कम से कम जवन चीज खाए तो स्वाद तो मिले ओके, जीभी पे यहाँ धरो तो, हाँ? नहीं तो अब नातिन हमार चली गए, अब हम मन कहे जवन खाई, उ देखे आवत बाय। चलो बहिनी, चटपटै बनाओ, चटपटै हम खाई, नहीं तो संझा जो हमार नतिनिया आए जाए ना, तो हमें खाए ना दे। बहिनी काउ कहे, रोज उहै सेव, संतरा, अनार, और अंगूर जूस, फलान ढबा, का जनी काउ हमें खावत बाय, और कुल हमें भावत नहीं बहिनी तनिकौ। सुनो बहिनी, जब हमार नतिनिया चली जावा करे ना, तो हमें ताई बढ़िया बढ़िया सब चीज बनाए दीन करा करो, पकौड़ा छान दीन करा करो, समोसा छान दीन करा करो, आलू पराठा बनाए दीन करा करो, यह कुल हमें खावा करो। और ये ओहा पोहा, दुनिया का बिस्कुल हमें ये ना खावा अजर गजर। अरे अम्मा, जब तहार मना कहत है खाए कहिया ना, तो चलो हम थोर थोर बनाए दीथे, खाए लियो, लेकिन रोज ना खायो, नहीं तो बीमार होइ जाबो। नहीं तो मेम साहब जब अइहैं जान पइहैं कि बीमार है ना, तो हमें बहुत बोलिहैं, यह कहिहैं काउ खावत रहे हमरे आजी कहिया तू। चुप करे चंपवा, जौन जौन हम कहित तौन तौन हमें बनाए खाओ, बस वह हम खाबे। हे अम्मा, जवन नाश्तवा बनाए हन ओका का करी? तय खाए ले रे, हाँ, अब ढेर बत्तीसी ना देखाओ, चल हाली से बनाओ हमें ताई। अरे चंपा, पहले तू नाश्तवा कइ ले, ओकरे बाद में हमें ताई बढ़िया मीठ के खूब चाय और पकौड़ी बनाए के लाए के अम्मा यहीं दे दियो, हम यहीं बैठी हैं, तब तक भजन करी था जब तक तू बनइबो। अरे बहिनी, फिक्की फिक्की चाय पियत पियत ना हमार जीभ का स्वाद एकदम से चला गवा है, हाँ, सोइठियाए के जीभ हमार। हाँ? अरे अम्मा, बैठो तू यहीं, हम अब बनाए लाए के दी थे तू का। बताओ ना ढेर, जौन बनाए है ना, ओका पहले तू खाए लियो, तब हमें ताई बनाए लेके आयो, हम बैठी हैं यहीं, हाँ? नहीं तो हमें पहले बनाए दे दो, अपना खाबे ना करो। अरे माई, चली तुहे पहले बनाए दे दे, खाओ, पुरनिया मनई है, और हम बाद में यहाँ खाए लिया आगे पीछे, कौनो अकतई नाहीं है हमें। अरे हे बहिनी, हम पुरनिया मनई हन, हमरे हाली भूख नाहीं लागत है, और तू जवान जहील मनई है, उभे हुई के खड़ी भई है, तनिका खावा पिया करो ढंग से। अच्छा ठीक है अम्मा, बैठ के भजन गाओ, हम जाके बनाए के लेके आइत है। ले खा लिहू चंपा, तब हमें ताई बनाए के लेके आयु। अरे हे बहिनी, हमार मेम साहब जौन है ना, बहुत नीक है, हमार मजबूरी और गरीबी दिया के ना अपने घरे नौकरी दे दिहिन, और महीना पूर नाहीं हुए पावत ना, ओसे पहले हमें ये तनख्वाह दे दियथिन। और बहुत सामान दे देथिन बहिनी, कपड़ा लत्ता दे दिए, और एडवांसो में पैसा दे दिए, और हमरे लड़के बच्चे नीक के स्कूल में पढ़त है, बहुत मदद करथिन बहिनी हमार। अरे बहिनी, हमरे मेम साहब से नीक तो हमरे मेम साहब के आजी हईन। है जाने रहो बहिनी कि हम्मे अपने सग बिटिया अतना मानत हईन, हम्मे लगते नाहीं है कि ये हमार महतारी ना हुए। हे बहिनी, बहुत गरीबी हम देखे हन, अतना झेले हन कि हम काव कही। जब से हम अपने ससुरे आयन हई, तब से यह जान जाओ कि बहुत दुख देख लिहन हम, लेकिन जब से इनके घरे नौकरी करे लागेन ना, तब से हमार सब दुख दूर होइ गए। चली बहिनी, मेम साहब के अम्मा हमरे पकौड़ी खवासी हईन, चली छान वान के दे दी, खाए लिहे। लेकिन इन्हें खाए नहीं देती मेम साहब हमरे अंट संट कुछ, इनका तबीयत खराब हो जात है, लेकिन ये मनते नाहीं हईन। जब से बहिनी, जब से हमरे मेम साहब डॉक्टराइन भई ना, तब से अपने आजी का तो और खाना पीना कुल बंद कइ दीन है। पकौड़ी बिना मनवा ना लागई बहिनी, हाँ, पकौड़ी बिना मनवा ना लागई बहिनी। हाँ? दाल भात मोहे नीको न लागे, नीको न लागे, हाँ, नीको न लागे। जिलेबी समोसा बिना, हो, जिलेबी समोसा बिना जिभियो न जागे, पकौड़ी बिना मनवा न लागे बहिनी। हाँ? अरे हे बहिनी चंपा, छान भई हो पकौड़िया, लाके दुइ ठू देतिउ बहिनी, गरमा गरम खाई तनिका। अरे हाँ अम्मा, बन गवा पकौड़िया, यही ले आई। हाँ बहिनी, लौतिउ नाई यही। हे अम्मा, जो तू देवतवे पूजती है ना, यही मारा बहरवा लइके नाई आयन। हम यही कहन कि कहियो बहरे नाई खातिउ है। हाँ बहिनी चंपा, बतिया तू एकदम सही कहती है। यही सब जूता चप्पल पहिर के काढ़त है, का यही बैठ के खाई हम। चलो हो, चलो बहिनी चंपा, वही भीतरिया में यहाँ खाए ले। पकौड़ी बिना मनवा ना लागई बहिनी। अम्मा, अरे हे अम्मा, आजी कहाँ हयू? का हुआ मेम साहब? अरे चंपा, अम्मा कहाँ हईन? हम सबेरे से उन्हें देखे नाई, हमार ड्यूटी जाए देर हुआ था। मेम साहब, अम्मा जी के तबीयत खराब बाय। का कहे चंपा? अम्मा का तबीयत खराब बाय? हाँ, हाँ, मेम साहब। का भय अम्मा के हमरे? पेट खराब बाय उनका। हाँ? से उनका पेट खराब भवा है, संझा से कि सबेरे से? काल संझा से। हाँ चंपा, संझा से अम्मा के हमरे पेट खराब बाय, और तू यही जो बतावत हो हमसे, वह जब तुसे पूछन है तब? कल ये संझा हमसे काहे नहीं बताया कि अम्मा के तबीयत खराब बाय? अरे हे चंपा, तुसे कुछ हम पूछित है कि मुँह लटकाए काम ना चले, बताओ ये काहे ना तू हमसे बतायो रहा? अरे मेम साहब, अम्मा मिनहा किहे रहे तब नाई बतायन। ओफो, अम्मा मिनहा कह दिहिन तो तू हमसे बतइबे ना करबा उनका तबीयत खराब बाय? अरे मेम साहब, अम्मा हमसे कहन कि बिट्टी कहे जाए दियो और अब्बा हमें पियर की गोली लाके दे दियो, हम खाए लेबे, ठिकाए जाबे 2 मिनट में यहाँ। आओ कही, दोनों जनी पगलाए गए है यू। अच्छा ये बताओ, काल का दिहा रही हो अम्मा कहिया खाए का? तू पूछी था तुसे चंपा, बताओ काल दिहा रही हो? अरे मेम साहब, सबेरे पकौड़ी और चाय दिहा रहन और दोपहरे आलू पराठा बनाए के दिहा रहन। हाँ? अरे बप्पा रे बप्पा, कहा चंपा, तुसे हम मिनहा किहा रहन कि अम्मा कहिया तला भुना चीज ना दिया करा करो, उन्हें बहुत नुकसान करत है। तो ढेर उनका मन करा करे, तो थोड़ बहुत खा लीन करा करे, और तू उन्हें संझा सबेरे दोपहरे कुल जो उन्हें तला भुना खवाए दिहियो। कहा ई बताओ, जब हम तुहे मिनहा किहा रहन, तो काहे अम्मा कहिया तला भुना चीज खवायू? अरे मेम साहब, अम्मा कहे सादा बोदा खनवा नीक नाई लागत है, कहत हैं कि हम ई ना खाबे। जब वो कहा थी कि हमें मेर में बनाए खाओ, तो हम का करी? अच्छा ठीक बा, एमा तहार गलती कौनो नाई है। हाँ, है न अम्मा, अब बताए थे उनका। का हुआ बिटिया, हम यहाँ दे आई गयन। अरे माई, तुहे हम कतना बार समझाई थे कि तला भुना चीज ना खावा करो, नुकसान वाला चीज ना खावा करो, लेकिन तू मनतियो नाई है। देखत है एक दिन में केस तहार मुँह एकदम से बिगड़ गवा, झुराई गवा। का भय बाय हम्मे, कुछ तो नाई भय, एकदम से हम ठीक तो हैं न। तू जाओ अपने नौकरी पे, हमार चिंता ना करो। हाँ, हाँ, देखी था अम्मा, तू कतना ठीक है यू। यही में कहे से ठीक ना हो जाबो अम्मा। चलो गाड़ी में पहले बैठो और तोरे दुइ तीन ठो सुई लगाई, ग्लूकोज चढ़ाई, तब वही लागे तुम्हें घरे लेके आई हम। नाई, नाई बहिनी, हम ना जाब कहूँ अस्पताल अस्पताल, काहे से हमरे सुई उई ना लगाओ, हमरे बड़ी डर लागत बाय, और हम ठिकाए जाबे बिट्टी। हे बहिनी चंपा, जाओ चुटकी भर चीनी ले आओ और चुटकी भर चाय पत्ती, और अब फाक लेबे हम और जुड़ते टनटन होई जाब। हाँ? रे माई, पहले तहार पाचन तंत्र ठीक रहा, तब चीनी चाय पत्ती फाके से तुहे आराम करत रहा। अब तहार पाचन तंत्र नाई ठीक है, अब चाय पत्ती और चीनी फाके ना आराम होई। रे बहिनी, कैसो हमार पेट खराब हुए और चीनी चाय पत्ती फाक ली तो जुड़ते हमरे फायदा कई दिया था। तू जा अपने ड्यूटी पर यहाँ और हम अब ठिका जाबे, हमार चिंता ना करो। अरे हे अम्मा, जिद ना करो, गाड़ी में चलो बैठो, पहले तहार इलाज करी, तब ओकरे बाद में तुहे जौन कहे को तौन कहो। हे चंपा, घरे तू रहो, और जौन पूरी पकौड़ी बना हुए तौन तू खा लिहो, अम्मा कहिया दिहो ना। ठीक बा मेम साहब। नाई, नाई चंपा, खायो ना, धरे रहो, हम अइबा तब खाबे। हाँ? ए माई, पगलाए गई हो का? जौने चीज से तहार पेट खराब भवा है, वह फिर तू खाबो? देखो चंपा, जब तक हम अम्मा के यहाँ अस्पताल से लेके लौटित है, तब तक तू ये पूरी पकौड़ी जौन कुल बनाए हो ना, खाए पी के खतम कर दिहो। हाँ, एको बचे नाई चाहिए, बता दीत है। दोपहरे अम्मा तई मूंग का खिचड़ी खूब बढ़िया गील गील के बनाई दिहो, उहे खइहैं अम्मा। चलो माई चलो, अब वही लंग ना लखाओ, गाड़ी में हाली से बैठो। अरे बहिनी, हम ठीक होइ जाब, झूठा हमें ले जात हो अस्पताल। अरे अम्मा, काहे जिद करत हो, चलो हाली से बैठो, हमें देर होत बाय। लागत है बहिनी कि इनके आजी नतिनी के जाती ना हमार पेट खराब होइ जाए। जो उनके बिटिया के हिसाब से बनाई थे तो उनका आजी हमें खवाए दिया थी, और जो उनके आजी के हिसाब से बनाई थे बहिनी तो उनके बिटिया हमें खवाए दिया थी। लागत है बहिनी, जो यह दशा रह जाए ना तो हमार लूज मोशन शुरू होइ जाए 2 दिन में, है नहीं तो। हाँ? देखो माई, तहार दवाई कइ दिहन है और तुमका आराम होइ गवा है। अभी फ्रिज में ताजा ताजा फल धरा है, वह कुल खायो, सेब, संतरा, अंगूर, खीरा और तरबूज, यह कुल खायो और अनाप शनाप ना खायो। आ तला भुना चीज, पकौड़ी फुलौरी, जाने कि नहीं? ठीक बा बिट्टी, तू चिंता ना करो, लेकिन का करी बिट्टी, यह कुल खात खात ना हमार जियरा उबियाए जात है। इहो कहो मना कहा था बिट्टी कि तनिका चटर पटर कुछ खावा करी, यह ई रूखा सूखा हमें नीक नाय लागत। माई तनिका भर तो खातिउ नाय है, हाँ, वही पे जुट जाती है, संझा सवेरे दोपहरे कुल लिट्टिया मुहाय खाती है, तब नुकसान करबे करे। अरे हे बिट्टी, कतना तू हमार ध्यान रखत हो, कतना हमार ख्याल रखत हो तू। अरे का करी माई, दुनिया में तू ही तो हमार सब कुछ है, तो केकरा ताई चिंता करी हम, बताओ। अरे हे बिटिया, जैसे तू हमें इतना मोहात है, हमार कुल कहा करत है, वैसे एक सपना हमार और पूर कर देती हूँ। अरे माई, अउ तहार कौन सपना पूरा करे है हमें? हे बिट्टी, इतना तू मन लगाए के पढ़ियो लिखियो, सरकारी नौकरी पाई गयो, घर द्वार बनवाए लियो, गाड़ी घोड़ा ले लियो, और दुनिया समाज में इज्जत बनाए लियो आपन, कुल सपना हमार पूर कर दियो बिट्टी। बस खाली एक सपना हमार और बचा है, वो पूर कर दियो तो जान जाओ कि हम तरी गयन यह जीवन से अपने। अरे आजी, चारों धाम का यात्रा करबे है का? तू चिंता ना करो, हम 2-4 हफ्ता के छुट्टी लेके ना ले चलबे गाड़ी से, तुहा ये चारों धाम करवा लेबे। अरे नाही बिट्टी, अबे चारों धाम थोड़ा ना जाबे, पहले ये हमार सपनवा के पूर कर दियो, तो वही लागे चारों धाम जाई। कौने सपना के बात करती है आजी? अरे हे बिट्टी, कुल मनोकामना हमार पूरा कर दियो, बस खाली हमार यह एक मनोकामना और पूरा कर दियो कि हमरे जीते जी ना तू अपन बियाह कर डारो। हे बिट्टी, अपने जीते जी तहार बियाह गवन देख लेई, तहार घर बसब देख लेई, तो जान जाओ कि हम गंगा नहा लिहन, हमहू कहाँ मुक्ति मिल जाए। अरे माई, तू का जनी का फालतू के बात करते है? हाँ, हम अबे अपन बियाह हुआ ना करबा, नहीं तो। काहे ना करबो बताओ, तू काहे ना करबो अपन बियाह? हाँ, नौकरी चाकरी पाई गई हो, घर दुआर तोहरे है, गाड़ी घोड़ा है, कौनो चीज के कमी है जौने से तू बियाह करबो? तहार उमर समय होइ गवा है बिट्टी, बियाह कर डारो। हाँ, बुढ़ौती में बियाह करबो का? बुढ़ौती में केहू बियाह नाहीं होत बाय। का चंपा, सही कही था कि नाहीं? एकदम सही कहत है अम्मा। देखो, हम मेम साहब से छोटे हैं, हमार बियाह गौन होइ गए, दो दो ठो लड़कियां होइ गए हमरे। अरे, वह लड़के पैदा की हुआ है, हाँ? मेहनत करे होती, पढ़े लिखे होती तो मैडम के खान तुहू होती, हाँ, नाहीं तो। देखियो, देखियो, चंपवा के दुइ ठो लड़कियो है, हाँ, नाहीं तो। अरे हे बिट्टी हे, तुहू अपन बियाह गवन कर लेते हो, तोहरो लड़के बच्चे हो जाते, हमहू नाती पोता अपन देख लेइत। हे बिट्टी, कम से कम मरे के पहले से अपने नाती नातिन का मुँह तो देख लेई। जाओ अम्मा, तू अन्ना सब परेशान है, कौनो चीज का तुम्हें कमी है, हम तहार सेवा नहीं कर पाई था। अरे हे बिट्टी, तहार अम्मा बप्पा तो है नहीं, तो तू हमार जिम्मेदारी हुआ, और हमारो एक ठो सपना है बिट्टी कि तहार बियाह गवन हो जाए, तहार घर बस जाए, हमहू देख ले अपने आँखी से कि तू सुखी है। हे बिट्टी, तू अपन बियाह गवन कर लियो, आए तहार घर बस जाए, जान जो हमें सब आनंद मिल गवा। हाँ, नहीं तो ऊपर जाबे तो तोरे अम्मा बप्पा से कवन जवाब देबे, जो तू अपन बियाह गवन न करबो तो। अरे अम्मा, तू जवन मेर बतवाती कि काव कही, जान पड़ता कि जैसे लड़की ऐसा रास्ता में यहाँ चलत हुए, टहरत हुए कि बस जुड़ता हम हाथ पकड़ के बियाह कर ले। अरे बिट्टी, तुहे ताई लड़का कमी नाई है, एक से एक घर के लड़के तैयार हो जइहे तोरे साथे बियाह करे ताई। अरे हे बिट्टी, खाली तू एक चक्कर हाँ तो करो, जैसे तू सरकारी नौकरी करते हो ना, वैसे तू ताई बढ़िया लड़का मिले सरकारी नौकरी वाला, बड़े बड़े अफसर मिले हैं तुहे बिट्टी, तू चिंता काहे करती है? हे माई, हम तो वैसे सरकारी नौकरी करी था, हमें सरकारी नौकरी वाला लड़का नाई चाहिए। हाँ, तब किस लड़के से बियाह करबो बिट्टी? हे माई, हम इस लड़के से बियाह करा चाहित है, जे बियाह के बाद में यहाँ हमार देखभाल करे, तहार देखभाल करे, और हमार घर द्वार देखे, हमरे लड़कन बच्चन के यहाँ देखे। देखो माई, हमरे तो धन दौलत के कमी ना है, कुल भरे जरा है, बस खाली यस लड़का मिले कि जे हमार घर द्वार संभारे। बिट्टी, तू चिंता ना करो, तहार मौसी हमें के फोन किहा रही कि जौन मेर लड़का चाही तौन मेर के हम लड़का हेर के देबे उन्हें। हे बिट्टी, तू जाओ नौकरी पे यहाँ अपने, और अब तोरे मौसी लगे फोन कइके हम पूछ लेबे, ओकरे बाद में सब चला जाए, लड़का देख आवा जाए, ओकर इंटरव्यू ले आवा जाए। हाँ? तुहे पसंद होए बिट्टी तो किहो बियाह, ना तो दूसर देखा जाए। ठीक बा माई, जौन तोहे समझ में आवे तौन करो, अब हमें बहुत देर होते, जाए थे ड्यूटी। हाँ, हाँ बिट्टी, ठीक है। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होते। आगे ये वीडियो में का हुए, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो।